अच्छा, ई बतावा, सब बात छोड़ा, कौन बर्तन है जौन करिया ना हो, माजे पर आराम से छूट जाए? अरे यार, आगी पे खाना बने तो भाई सब बर्तन करिए हो यार। उहे दिक्कत ये है यार, माजी छूटत ना है तो फिर यार बेलना से मारत है। ले लो कराही भगोला डाल लो, बहुत ही सस्ता और अच्छा सामान। जेकरे टूटा फूटा बर्तन हो, बदल के नया कइ ल्या। आ जाओ, दूध जमावे क होय, माठा मारे क होय, बर्तन ले लो। चाहे दलकोचवा बनावा, चाहे खाना, पूरा परिवार बैठ के खाए। आ जाओ, बहुत सस्ता और अच्छा सामान। कोई भाई, ये बर्तन चाही? तोका का लगे बे, हम खाना पीना बनाइत का घरे के? अरे खाना ना बनोते, हम कहते केउ तो बनावत होए घर में। अरे केउ बनावत है तो वो जाना, ले गए ना ले गए, तू हमसे का पूछता है? अरे यार, बर्तन घर में फूटे फाटे तुहिन के बतइहैं। अरे यार, हमका काहे बतइहैं? हाँ, तो गाँव वाले के यहीं बताओ का? अपन काम करा, फालतू मूड़ हमका बर्तन उर्तन ना लेके आए। ये भगोलो खरीद दे। अरे तो कहता लेन के ना बताओ तो झूठ बोलत है। तो ये का जनिए, खाना हम बनवत ही, हम जानब कौन बर्तन चाही, कौन न चाही। हम बोलाइत कौनो चीज तो ना सुन तू। आ ये चिल्ला देन तू आखिर चली आऊ। हाँ तो का करी बताओ, तब भगोला पातर हो गया, हम चावल डाली थे जर जात है, बरबरात है हमका। कितना तेज बोलाए बे ते? तेज का, माँ से एक आदत पड़ी है अब चिल्लाए वाला। अरे एक दाँव फिर बोल। अब फिर का बोली? एक दाँव फिर बोलाओ। ले लो बर्तन, दलकोचवा डाले क होय, दाल डाले क होय, बर्तन ले लो। हमारे बात थोड़ी स्लो रहत रही, आप समझे। हाँ, तो और तेज बोलावा करत। हाँ, तब इनका सुनात ना है। बर्तन में कौन चाहिए भौजी, देखा। अरे ना लइहे तू, लाई जा टीम टांग रहा है का यार, अपन ही से। पागल है का यार? भौजी कहती हैं बर्तन लेब, तू कहता लेबे नहीं करब। ये भगोलो खरीद देखी। अरे यार, कुछ न कुछ दुकानदार आ जाते हैं, इनका कमी पड़ा रहता है। भाई, कौनो भी भाई, 20 दुकान ही लाग जाए, जान ला 20 चीज कम पड़ा रहे इनका। अरे यार, का फालतू लेती हैं फिर? यार, सब फालतू लेबे करती हैं एडवांस में ये। ई भगोलो गोलो कौनो वस वाला चीज तो आ ना, हम लगा ले, मेकअप आ खराब हो जो, बर्तन आटे जरूरी बा। कौन भरोसा, ले हियाँ भेज दे नैहरे। बहुत नैहरे भेजी थे कि बतावत है तू। देखा भौजी, कौन चाही, नहीं कराही हो, देखा डल्लू है, चाय वो बनावे खुद यह बा। एक चाय दन्नी खरीद दे, एक भगोला खरीद दे। हमरे पैसे ना आइन। का दूसरे से जा मांगे का, तोहरे पैसा ना आइन तो? तोका ले का ले ले, हमरे पैसे कौड़ी है ना, का बिना पैसों के दे दइहे का? देखा जब ये ले हो गया। ये पैसे कौड़ी ना तो का बियाह कै ली ना फिर? अबे जब बियाह कै ले है तो पैसे से का मतलब है? अरे जब उनका कमा खियाई न पउबे, दई न पउबे कुछ। कमाई, अबे खेत है, राशन पानी गल्ला होता है, ओमे खाती हैं सब। अरे तो यार खाद उद ना लागत हो में? ना बाबू, मुंबई में रिक्शा चलावत हैं, भेजत हैं। तो राशन पानी है का? राशन पानी चुरो बिना बर्तन वो चाही। साइलेंट। हेलो, हाँ। निकारी भौजी बर्तन में? रुक जा, बतला ले। अरे तोहरे सामने यार उनके पंचर वाले की दुकान है, बनवा ना लेते जल्दी। हाँ, चला ठीक है। खरीदता बर्तन फिर? लेका देखा। ले ले जौन लेके आए। जो लेके आए सब ले ली? ले ले, उन्हों खरीद लिया। नहीं, उनको जरूरत ना बा। चलिए यार बकवा। तोड़ दा गोड़वा ओड़वा। अरे हियाँ दरोवा खुल गया, लाग इतना तेज। लाग नहीं सब। ए, हाँ, कट गया कि खरीदे के ना हो तो का? ना रख ले, या ये खे का दई दे। ए कदी? करहियो पतरिन हो गया, कहता तो ले ले। कहीं मुँह ना बाग देखा, काटी डेगो ले ली। मोहे को इतना बड़ी। मोहे के साइज का हइये ना बा हमरे, बड़ा बा। कहो तो का सुबेरे सुबेरे हमरे गाँव में लेके आवे के? का भा आई गेन तो? अरे हमारा बिजनेस है यार, बताओ तो है। अरे हर एक गाँव में जाइत का है। देख ला सही है, बड़ा चाहत हो तो बड़ा दी। नहीं ठीक है, दुइये तीन मनई है ये, इतने में आई ये चाहिए। मनई आई मजबूत है, दबाव मतलब में। मनई आई हैं दुई तीन मनई ने। मनइया ना आई जी, हम, मतलब इतना मनई चाहिए आई जाए, बन जाए। मजबूत तो है, कितने क्या? 250। अबे, तो का हम लोग, हम ही लूटे वाला मिला ही, 250 के बेचता है? तब कितने की है? बता, बता, 70 रुपये कितना लेबे चंदिकन बाबूगंज में गड़वारा में तू? हाँ, जाके ले ले फिर वहीं। देखता एकदम ठोस बर्तन है भैया ये। हाँ, यहाँ बता, बता है। टसकाए ना सकते हाथ से। ज्यादा ज्यादा एक हम देब, ज्यादा ज्यादा 120 रुपये। ये मुलाव रहा दे फिर। अजमाई कितना मजबूत है मुड़प मार के। देख ले, अजमाई ले। उनके ना, तोहरे। के देख, हमरे अजमाऊ बतावत ये है। अरे बर्तन तू बेचत हा, तोहरे न अजमाऊ ना। क्यों मुड़े मार अजमावा जात है? एक हाथ ना बहुत ठोस है ना, कैसे पता लागे ठोस है? इधर लाइन मार के अजमावा देखा, पता चल जाए फिर लौंडा कैसे ना है। अच्छा, तू तनिक कम बोला। लावा दा पैसवा, फिर ये ले लेते हैं। लावा दे। लिख ले, उधार दे दे, ले ले फिर अगली बार। यार, अब हमका इतने बरे फिर आवे के पड़े। हमें जल्दी, हम अरे, दाम तो है बिजनेस है यार, गाँव में घूमत है, तुम्हें दिक्कत का है? अरे, तो हमेशा क्यों बर्तन ना लेत रही, जल्दी जल्दी ना आए गाँव में। आया ले है कि तू आया, सिरका वाले आवत हैं, तू ले ली, तो अगली बार आवत हैं, तो पैसे लेते हैं, हींग वाले यहाँ 6 महीने के उधार देते हैं। ये देख, काम करे खाते तो फिर अब तो ले लेही। दे दे इनका बर्तनवा। नाही, जरूरी बाटे। अब चली हम 250 रुपये बरे फिर आउबे गाँव। लेवइया रहे भगोले, लेकिन तोरे पैसे ना बाटे तो रह दइहे, अकेले ले लेते, अगली बार अइहे तो पैसा रखे रहा फिर। अब भाई ऑनलाइन रखे ना होबे सिस्टम। नहीं। तो फिर ऑनलाइन पैसा है मेरे पास। ओस ना धरे है यार। ओस नगद ना रखे रहते यार, अब जब से मोबाइल वाला सिस्टम हो गया, तब से मोबाइल में पड़ा रहा अरे था। भौजी के यहाँ अलमारी में धरे हो यार, तोसे चुराई। जहाँ तू देखा था अलमारी में रखे हैं ना, बात करता है। बता, जेबे में रुपया रहत रहे, कुछ निकालो लेत रहे, मोबाइल से पैसा थोड़ी निकाल पाई थे। ऑनलाइन जहाँ जरूरत लगे वो मोबाइल देखा के दे दई है बस। ओमे रहा, जेबी में हाथ चली जात रहा, एमे हाथ कहाँ जाए? एमे हाथ दइए तो ऐसे निकलिए बाहर। चला ठीक है भाई, चलते ही। जा, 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 अगली बार आ ले ले भैया, ठीक है? ठीक है। अरे यार, ये कहाँ एक गिरा है? चोरावत रहेगा? हाँ, ये भाई, एक तमड़ा मारे चला जाए, तो चोर लगा दइए। हे भैया, रुका, रुका तनिके। का बा? रुका, अब का भा? रुका तनिके, आवत ही, कुछ भुलाई गए ही। लोहिया बेलना लेहे हा? भौजी, बेलना तो लकड़ी के चलत, लोहिया का करबू तू? असल में ना बहाक मारी तो टूट जाती, बिना कहब कि लोहिया ले ले। लोहिया तो नहीं ना। कौनो जरूरी है, का सब बताओ बेहतर। तो कहाँ बतावत आई हम, जा भैया फिर तू। लकड़ी बेलना भाई, भाई टूट जात कही के। वैसे तो सहुरवा है। अरे हम रउआ जी के है, बता देते हैं, अगर अगली बार आया कोनो बेलना लेके लोहिया ना तो ठीको न होई। हेमू ना आओ यार हम। हाँ। कहो भाई, रुका। का भैया? बर्तन उर्तन चाही? बर्तन उर्तन यार, घरे सब बाटे यार। अरे लेहे जाते ना रहते, कराही इतना मस्त मस्त है यार, बटोई उटोई है, मेहरारू खुश होइए। मेहरारू हमार खुश ना होइ जाए। हैं? गति हमार होइ जाए। काहे, तू धोवे पड़त का बर्तन? धोवे के ना यार, दरअसल जानता है, जब ओकरे मन के काम ना करीत ना, जौने बर्तन में पावत ना, फेंक के मारत है यार। फेंक के मारत है? और का। तो का करे, ऐसा बियाह करबे भैया तू? अरे यार, बियाह के पहले सब सीधी रहत हैं, अब बियाह के बाद इतनी वो होइ गई, का करी? तो साहब, मरकहिन तुहिन करे होबे ना? नहीं यार। अरे ले तो भाई, ले ले, देख ले, बहुत अच्छा अच्छा बर्तन है। जौन सबसे हल्का बर्तन होय, उहे जहाँ जना फेंक के मारे ना, पताक निकल ले। अच्छा, लागे ना? हाँ, हाँ, हाँ। यार, इतना हल्का बर्तन तो नहीं ना यार भाई, सब अच्छा बर्तन है यार, मोटे में है। अच्छा ही बतावा, सब बात छोड़ा, कौन बर्तन है जौन करिया ना हो, माजे पर आराम से छूट जाए? अरे यार, आगे खाना बने तो भाई सब बर्तन करिए हो यार। उहे दिक्कत ये है यार, माजी छूटत ना है तो फिर यार बेलना से मारत है। अरे यार भाई, ले तो ले, नहीं रह दे, हम जाई। भाई, हम बर्तन ना लेबे यार, वैसे खांची बे घर बर्तन परा है घरे। जा यार तू।